अब माई बगलिया जौन चौराहा पर राजेश भैया नाहीं है, उन्हीं के डीजेवा बुक कइ दिहन है और लाला वाला टेंटवा बुक कइ दीत बाटी। अतना दुई काम आज निपटायन है। तई वह सामान हेरबे, ठीक है, कि जौन फ्री मिल जाए, जाने? अरे अबकी पैसा खर्चा करे के, पैसा, बहिन के तोहरे बियाह है, हमरे बिटिया के बियाह बाटे। अरे तो माई, आखिर में व्यवहार कौने दिन बनावा जात है? आय? ले जइहें लगाए दिहें तो का दिक्कत है? ना, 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 ना। ई व्यवहार वाला फ्री सामान नाहीं चाही, जानो? हमरे एक्कै ठई बिटिया है, बढ़िया से बढ़िया डीजे चाही, बढ़िया से बढ़िया टेंट चाही और बढ़िया से बढ़िया लाइटिंग के कुल व्यवस्था चाही, जानो? और रंग महल और का बोलत है, जयमाल सिस्टम, कुल बढ़िया वीआईपी चाही कि जे देखे नहीं ते हाँ करे। अरे माई, तो बढ़िया वाले महिया बढ़िया पैसा लागत है, तू देखावे के चक्कर में काहे पड़त हो भाई? अरे कमो सदिया से तो मतलब है, सदिया होइ जाई, का दिक्कत है? अरे तो जब ऐसे बियाह करे थे तो ले जाए के सामूहिक बियाह कराई दियो, रुपया पैसा पाई जाबो, कुल सारा सामान मिल जाई, कुछ तो देहे के नहीं पड़ी, और नहीं ले जाओ मंदिर में बियाह कराई दियो। नास पीटू नहीं काय, वही मेहरी के बैठ के मुँह ताको खाली, निहारा वही कहिया। अरे तो बजटो तो चाही, जितना बजट है वही में तो चल पाइब, हैं? अतना पैसा इफराद ना है, जौन हिसाबे तू सोचत हो। घर दुआर बेच दी की तौ, अतना पैसा वैसा ना है, ऐसा ना कह पाइब हम। घर दुआरवा बेच दियो, चाहे अपना बिक जाओ, जाने कि नाहीं हम कुछ जानी तो आनी तो नाहीं बाटे। आज बेटवा होती ना तो आध हिस्सेदार रहती। अब हिस्सा देख परत कि ना देख परत? तो बिटिया हुआ तो चाहे तू बेचो बिकना और चाहे अपने मेहरी से कहा कि जाए के लइके आवे, बस तो इनके नैहरे वाले सब करोड़पतिये बाटे। बियाह के न तू भूजा तक सुतारे नाहीं दे पाए, दान दहेज नाहीं दे पाए कि हाँ कुल दिए हुए, तो जाए लइके आवे मांग कहिया नैहरे से अपने। अरे बाप रे, ये बूढ़ा हमरे ऊपर काव तान तूरत बाटी। सुन लियो हो, सुन लियो, खाना बनाई लियो, चली जाओ नैहरे, और चली जाओ मदद मांग लाओ लाख 50,000 का, समझियो? अरे अब हम कहाँ मांगे जाई, हमें के देई? अच्छा, तुहें के देई? तनिका भर बाती महिया तो अतना चढ़ जाती कि तोहरे सब नवाबे हैं, भैवा, मतरिया, भौजैया, मौसी, सब खानदान तोहरे बड़ आदमी हैं। चुपाई मारे उठो और जाओ लेके आओ, अपने माई से मांग लियो, अपने मौसी से मांग लियो, और जो भाई वाई सबसे मांग लियो, थोड़े थोड़े मांग लेबू तो काम भरे के मदद हो जाई, समझो? ये मौके पर नहीं दिए तो कब दिए हैं? जवन कुछ दिए के रहा हमरे घरा वालन के, तवन पहले न दे दिहिन। और उधारी के नाव पर हमें कुछू नहीं दे हैं, एक बात तू जान लियो। जाने जौन आज तक लई गए, कुछ लौटार नहीं गए कि कुछ लौटार के उन्हें दे उठा हुआ है। अबहीं जब अम्मा के फालिस मारे रहा, तब 10,000 रुपया लइके आए रहन अपने नैहरे से हियाँ। जाने भैंस बेचे रहिन, वम्हे में से दिहे रहिन। भैंस के पूंजी नाहीं हो पावा, तब जब गन्ना बेचिन, तब भैंस खरीदिन हवे सब। जाने हो, अब इतना 4-5 साल होइ गए, लेकिन अबहीं नह नाहीं कटायो कि हाँ, अच्छा लाओ, 2-2 हजार कइ के दइ दी, हजारे हजार कइ के दइ दी, तो अब हमें पैसा दे हैं। अरे बहुत चपा चपा तू बोला ना, जानी कि नाहीं, दिहिन ना तो कनो हो दूसरे नाहीं दिहिन ना, अपने बिटिया दिहिन ना, समझो? और मदद किहिन ना, सबके नैहर वाले मदद करत है, तोहरो नैहर वाले मदद किहिन ना, तोहरे ऊपर मुसीबत पड़ा रहा तो। चली है बड़की गिहथिन बने, वह गोरहरकी के देख लियो, देख लियो नैहरे से ना, चाउर, दाल, पिसान, आटा, तेल, मसाला, लहसुन, प्याज, आलू, कुल चीज ओकरे नैहरवे से आवत है। हियाँ तक के भेली आधा आधा बोरा आवत है, जाने गन्ना वन्ना पेर जात है। और कौनो अचार रही तो उहो आई, और तोहरे एक दाई दे दीन है 10,000 रुपये, वह तो फूली है, ऊना काटा दूना है यू। हम कुछ नहीं जानित है, जाए के अपने नैहरे से लइके आओ। हाँ, हमरे बिटिया के बियाह बाटे, हम धूमधाम से बिटिया के बियाह करबे। हम तोहरे नैहर वाली मिलके ना करबे कि हाँ, एक सामान दे के दूसर ना दे, दूसर दे के तीसर ना दे। जानियो, हम महंगा सामान दियब कि हमरे बिटिया कौनो परेशानी ना हुए। जानियो, जा अपने मौसी हियाँ से लइके आओ, तोहरे मौसियों के बड़ मनई बाटिन। अपने बुआ हियाँ से लइके आओ, अपने नैहरे से लइके आओ। अगर 20-20, 50-50 हजार मंगबो ना, तो होई जाई। जा, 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 उठा, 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 जा, ताका ना घपर घपर हमें, जानी कि नहीं? जा, लइका तो वही लगे आयो। जाए रही भैया, मिले के उम्मीद तो नाई है, लेकिन जियरा बचाए रही, जाई, चली जाई। देखा, खेलावत नाई परत बाटे, ऐसा लड़कन के बैठाए दियो और लड़के खेला करत बाटे, लेकिन वो जवन बाटे हमरे, तनिक भर हुए मार कूच के धाई दिए लड़कन कहिया, तनिक भर नाई है कि हाँ, तनिक भर हुए डराए है कि न मारे। हुलु लुलु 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 बाबू, हुलु लुलु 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 बाबू। हले अम्मा का खाई लियो, अपनो खाई लियो, बिट्टू के खवाई दियो। का हुए बनाए के लइके आई हो, लावो। ओहो, ई तू रोज पोहावे बनावत हो, भला भय नहीं के। हम बताए थे 50 दफा कि हमें नाहीं नीक लागत होत ना, हमें नाहीं नीक लागत है, लेकिन नाहीं, दिन भए नाई रहे इन्हें गए, आइ के फिर पहुँच गई। है नहीं तो, और ये आइ जाती तो हमरे सास पतोह में झगड़ो बहुत होत है, और नाई रहती तब दुई बात हम ही बोलते तब वो नाई बूढ़ा बोलती। और बेटी कहा कैसे चली? जा रे अंजलि, पानी ले आ जा। हाँ अम्मा, जाई तो बाटे, पानी उनी लेके आई थे, पोहा ले आई धरे आई। बेटी, अरे बेटी का पोहा वोहा खवावत हूँ अम्मा? नहीं नहीं, खवावा करो। हाँ बच्ची, खवाई पियाई तो का करी, अब कामे धंधा में लाग जात बाटी, कुल दुनिया कपड़ा धरा धोवे के, बर्तन माजे के, चौका लगावे के है। अब भैंसियों के देखे के रहत है, दूहत गारत कुल नहीं बाटी, अपन मठा उठा बनावे, धिकवा उकवे। तो हम बिटिया लेके अपन ऐसे हमहू टहर घूम लिया करी थे, तनी कमवा करे मनहवरा हो जात है। चलो ठीक है अम्मा। और बच्ची, पहुना नाई आए अब की तू अकेले चली आयो, मने सब ठीक ठाक बात है? अबे अम्मा, जनते बाटी ननद रानी के बियाह ठना बाटे, तो बूढ़ा कहीं कि जाए रहो नैहरे, कुछ मदद मांग लाओ अपने अम्मा से हियाँ। का मदद? देखत हो, ये चूरा कुटाए रहे, वही पोहा वोहा बनवाए के खाइत बाटे। नमकीन लावे के पैसा नहीं कि नमकीन ले आई, और मदद कहाँ से दे देबे? बताओ। अरे हाँ, चलो ठीक बाटे, तोहरे नंद के बियाह है, तो अब भाई तोहरे नंद के कपड़ा, तोहार कपड़ा तो भेजबे करबे हम, और जो न का 2 किलो सीधा पानी जाई, और रुपया पैसा जौन जाए भाई, 100-51 रुपया। हाँ, अब ऐसे ढेर का दिया जाए, इतना बहुत है। और सब है दुनिया देत बाटे इतना, और तो बहन बिटिया घर बांध दिया था। शर्म ना लिहाज लाग, वनहु पठाई दिया, वनहु उठाए चली आई। बच्ची, ऐसा है ना, तू जाओ घर में, हाथ गोड़ धो, खाना पानी खाओ, आराम करो। जानू, अबहीं 10,000 दिए रहे तो तार बूढ़ा बीमार रही, अबहीं तक नाई कटाई। और तो बड़ा ऐंठा घूमत बाटे कि करोड़पति है हम, हम केहू बात नाई बर्दाश्त करी थे, केहू से हम बहुत ज्यादा लसगा रिश्तेदारी नाई लगाई बाटे। तो अब तो कौनो बा, जाए अपन करे बियाह गौन, हम का करी? बिटिया वह पैदा करे हमरे सबके सहारे। दादी, इनके ससुररिया वाले बड़ा मलिक है का? ना नाई कटौते। हाय, चुप। बातिन गोजा काढ़ा थी। अब तो ही तो कहा थी दादी कि जब से 10,000 लेके गए तब से ना नाई कटौते। अरे काहे के मतलब बात है कि जब से पैसा लेके गई तब से ही नाई कहीं कि अच्छा ला हजारे 500-500 कह के दे दी, तबली खत्म हो जाए। का कही अम्मा, ओका हमरे बूढ़ा उढ़ा कहत है, हमरे पलवार उलवार कहत बाटे कि अरे उ तो मदद देहे रहिन, और बिटिया का देहे रहिन अपने, तो का बिटिया से वापस लिया है। अच्छा, ई तो सही बात ही है। मने हम अपना से दिहे हुए तो ना ले आई, लेकिन जब तू मांगे रहे हो तब हम तुहे दिहे रहे, तो तुहे वापस नहीं करे चाहिए। हमार मन कहत हम ले, हमार मन कहत हम ना ले, कम से कम तुहे वापस तो करे चाहिए। लेके दाई ऐसा नहीं ले है, लेकिन दे के दाई नहीं सोची है कि लाओ दे दे, अगर ओकर काम बात है। मने अबहिन देखत हो, ये ट्रैक्टर लिए के रहा तो हम दुनिया में कर्जा काढ़ ढारिन है, 20-25 हजार घटत रहा। और केहू नाई दी से तब जाके सुतही पैसा निकालिन है, तब ट्रैक्टर लिहिन बाटे। मने 20 बीघा खेती है, कवन मेर हुआ, गन्ना पताई है, कुल कवन मेर हुआ। हमें आवत नाई रहे न अम्मा, लेकिन सब कहिन जाए रहो, चौ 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 लगाए दिहिन। तब जियरा छोड़ावे के मारा चली ना आए न अम्मा, का करी? कहिन जाओ, तहार भैया गन्ना पताई बेचत है, बाहर रहत बाटे, भैंस बेचत है, हथिया नन्नन दूध बेचत है, तो तहार भैया नाई धरे हुई है, जाओ मांग लाओ पैसा, अपने अम्मो से मांगो, अपने भैया से मांगो, और दो जने में से चाहे जैसे लइका आयो पैसा, और नाई तो घरे ना देखाए पड़ो। बहुत बोलत रही न अम्मा, बूढ़ा मारे ही जब से बिटिया बियाह ठाने ही, तब से हमरे जीव का इतना निर्घित किए ही, इतना निर्घित किए ही कि का बताई। अम्मा हमार जीव कचाई के, हमार बियाह गवन न किए हुए तो हम यही मजूरी धतूरी कई के खाई लिए, जी लिए, तौन ठीक रहा, लेकिन ई कचड़वा हमरे बस की बात नाई है। का हुआ, तू इतना डरात हू बउरही? कक्षा 5 तक तुम्हें पढ़ाए बाटी और तोहरे दिमाग कहीं नाई बाटे। जहिया ऐसन कुछ होई जाई ना, घरा से निकाल दे है तुम्हें, तहिया जाई के ठोकम मुकदमा, जानी हो, घरा भर जाई के जेली के चक्की पिसी है। हाँ, फिर नाई के कहू हम घूम दिया बहरवा, कटी जाई नाकी के नकुना। ए दादी, ई नाकी के नकुना का हुआ? अबे तोहके ठोक बहाई देबे, एक बात तू जान रखियो। हाँ, बीच में टिपिर टिपिर बोलत बाटी। कहत रहन कुछ और, मुँह से निकल के कुछ और, बहुत तू जबान पकड़ती बाटी। अरे बहिनी जी, तो तोहरे देवरानी से कही कि जाओ लेके आओ बूढ़ा, कि उनसे नहीं कही? अरे भौजी, काव कही, उनसे जो कह दे है ना, तो झगड़ा, मार, गारी कुल चालू कइ देती हैं। जानी वही जान लियो, चार कोहा लहसुन बैठावा रहा, बूढ़ा कहत रही, "नाई दियब, एक्को कोहा लहसुन नाई दियब।" आई है एक दिन जात रही खोटाए, अब नाई खोटाई दी बूढ़ा, तवन गुस्सा के मारा गई, पूरा लहसुनवा उखाड़ ढारिस, और उखाड़ के बहार दिस, कैसा लो। जानियो, धनिया बोए रही, धनियावा उखाड़ दिस, गोभी गई खेतवा में से लेके आवे कि चली जाई गोभिया खोट तूर लाई, नाई लावे दिए गोभिया, तो और कुदरिया लेके गोड़ दिस, काट दिस। कहती, "ना नहीं में रहाई दियब, ना अपन ही में रहाई दियब।" हाँ, हमारा हिस्सा हुआ था, करे के दाई नाई रही और लिए के दाई ऊ झगड़ा, ऊ झगड़ा कि का कहे भाई, खेत बोवा रहा 2-2.5 बीघा, आई है आधा वात गेहूं बटाई लिहिस है। अब ओकरे बाद गेहूं धई के, और ओकरे बाद फिर लइके गए बेची, सब बेच के रुपया लइके फिर नैहरे चली गए। जानी हो, घरे खाए गेहूं ना है, बियाहे में खरीद गए 2 कुंटल गेहूं। हाँ, तब सीधा मुंह कुत्ता चाटत है बच्ची हो। ऐसे तुमसे मांगी करी है, दिया करबू, तो जिंदगी भर तुम्हें दौड़ाए रही, जा मांग मांग लेके आओ, जा मांग मांग लेके आओ। वही छोटकी की हिम्मत ना है कि कहीं नहीं है, मूड़क बार नोच डारे। ऐसा है ना अम्मा, ना ज्यादा हुए तो 10 से 5 हजार दे दो अम्मा, खाली ना जाई, नहीं पहुँचते भरे में अब्बा बूढ़ा लेह कर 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 कर, लेह कर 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 मरी है, हालत खराब कर दे है हमार। पहली बात तो बहिनी है नहीं, और दूसरी बात हुआ करत तो दिए ही तना। काहे से वैसे बहुत ऐठुहर बनत है, बहुत ऐठ के चलत बाटे। जानियो, तो जाए अपने बिटिया बियाह ठाने, अपने बले बूते ठाने रहे, अपने बले बूते कर रहे। हाँ, ये मदद वदद हम ना देवे पाई। और दूसरी बात, वह सब आए होते, शीश झुकाए कहिया मांगे, तो हो सकत है 2, 4, 5 हजार दे दे। अच्छा ठीक है अम्मा, चलित बाटे हम। अरे बैठो, बैठो बहिनी, खाना वाना खाई लो, तो लगे जाई। नहीं अम्मा, पैसा नहीं मिला तो चले दियो अम्मा, रुको ना। ठीक है, अच्छा जाओ बच्ची, जाओ, सौकेरे चली जाओ। देखियो अम्मा, अरे इनके घरा वालन के तनिको हान लाज के डर हइये नहीं, साबस के कहबे नहीं करी। यस नाक कटाए है, यस नाक कटाए है कि काव कही। हम तो कही थे तना जो हुआ तो ले ले कटोरा कहूँ भीख मांगे। नहीं, भिखिया मंगिया तो ज्यादा रुपया मिल जाई। दलिद्दर कहूँ बैठा रहे। भगवान जाने कही थे अम्मा कि गरीबे दुखिया हिया कई दिए बिटियन कहिया, लेकिन इतना दलिद्दरे हिया ना करे। यानी कि दलिद्दरे हिया कई दो हमेशा मंगबई करे, का पावे का उठाई लिए। ऐसे तब की आए तो का कहा थे, अरे सारा आज हम कहन का हुआ नंदोई, तो कहा थे, अरे भैंसिया दे ढारो, हमें का करबो तू, तोहरे लायक भैंसिया नाई है। अरे हम कहन नंदोई हमरे दू ठो बिटिया हैं, दूध दूध पिए कहिया, और करे बाद डेयरी बनावा भाई बढ़िया दूध दियत बाटे, उ 500-600 का जान लियो रोज दूध बिकत है वकर, दोनों जुनिया मिलाई कहिया। अभी भीख मांगा होबे करे बहिनी, जब पतोही भेजे कि जाओ नैहरे से कुछ मदद ले आओ, तो भिखिया मांगब हुए। जानो, शर्म ना लिहाज है, का कहा है, जौन बुढ़िया है ना, बुढ़िया बहुत तेज तर्रार बनत है, बहुत। अबहीं तक बिटियावा रही, तो बिटियावा दौड़त रही इनके लंगिया से, बूढ़ा के लंगिया से कहूँ झगड़ा लड़ाई करत है, बिटियावा जब चली जाई तब देखी बूढ़ा का करत ही। हम तो कही था ना अम्मा कि का बोलत है, ये बियाह हम चलो, हमहू चलब, तुहू चलो। ओकरे बाद जैसे कुछ बोले बूढ़ा, तैसे बूढ़ा के देई हम अघवाए, बनाई देई उनके करनिया। नहीं है बच्चा, दूसरे के लड़ाई झगड़ा में ना बोलो तुम। ए तरैनी वाली, तरैनी वाली, अरे भला भलाई का कहाँ चली गई हो? अबहिन ये गन्ना खेता में से गन्ना छुल के अउतई बाटी। ई नाई के अच्छा अलाव एक लोटा पानी दई देई, खाना पानी दई देई। खाना बनाए के धई का कान कहाँ घूमत बाटी, पैतरा काटत हई है। ए तरैनी वाली, कहे के नाई चाही भैया, बहुत लुहकी हई है, बहुत लुहकी हई है तरैनी वाली। अरे अम्मा, कहूँ विदिया से नाई चली गए हैं, चिल्लात बाटी बैठे बैठे, है नहीं तो। तब बोलत काहे नाई रे? बोल तो देख चाही कि मुँह ठेठी नाई उठा रहा। अरे वो बड़की काकी से कहे गए हैं कि बड़की काकी हो 10 दिन हमें दे दो, हम गोबर पाथी लेई छत पर अपने, जानियो। लाओ अच्छा खाना पानी हमें लियो, तब गोबर पानी पाथो भाई तक नहीं पाथ पाए रहो। और जब जानू कि बूढ़ा का आवे जून होई के खेते में से तो चल जाऊंगा गई गोबर मांगे। तोहार कौनो पता रहा था कब आवत हो, कब नाई आवत बाटियो। हाँ, सुबहिया से तू खवाए भेजन रही हूँ हमें, बारहो प्रकार, बारहो व्यंजन। दाल भात हमार सुबहिया तैयार हो गया रहा। कहे रे अम्मा दाल भात खाए लियो, तो जब नाई खायो तो हम का करिए? अरे दाल भात सुबहिया खाए चली जाती हूँ और फिर दोपहर में कहती हूँ दाल चावल सब्जी रोटी कुल खाती हूँ। बताएन है ना, आज 4 दिन से हमारा खांसी आवत है, जानियो ना तू सुनत है, तोहरे कान में ठेठी पेला है और ना दहिजरू पुतौ सुनत है। ठीक है कि हाँ, लाओ अम्मा के दर्द दवाई तनी कराई दी। अरे जहिया नाई रहा मर जाम ना, तहिया समझ में आई। अरे एक ठो कुकुरी पूँछ नाई बांध पाइबा द्वारा, कुकुरी पूँछ, जानियो हमार सराप है। हाँ, तू है उ तो कुल बला थामे है, जब तू नाई रहबा तो हमरे खाए बिना मर जावा जाई, तोहरे पीछे चलो आवा जाई। मौसी नमस्ते। अरे नमस्ते बिटिया नमस्ते। आओ दादा आओ, तू कैसे आज देखाई पड़ गयू? जीजी गोड़ धरी था। खुश रहा भौजी, सुहागिन रहा। काई आज अचानक कहाँ टाइम मिल गए बहिनी हमरे हियाँ आवे के तुहैं? अरे मौसी जनता है हमरे ननद के बियाहवा ठना है। हाँ हाँ बहिनी, बहुत बढ़िया किहू तुहू चली आयु, लाए रहे पहुना दई गए रहे कार्ड, आज हुआ था 3-4 दिन, लेकिन का कही बच्ची तुहू चली आयु, बहुत अच्छा किहू। काहे से आजकल का जुग जमाना है ना कि वही व्हाट्सएप पर ही आई नेवता भेज दे है, और उतना गुस्सा लागत है कि मना कहत है कि वही व्हाट्सएप पर ही नेवतौनियो भेज दिए। हाँ। नाही अम्मा, नाही जानू। जब व्हाट्सएप पर नेवतवा भेजत ही ना, तो कहीं आया घर भर। तब तो कहीं तो घर भर फोटो खड़ा होके खींचा, कहीं व्हाट्सएप पर भेज दे, चला जाए उनके लिए। हाँ, बस बौराई जाए घर भर। चलो बच्ची, बहुत बढ़िया किहू, बहुत अच्छा लाग तुहर दिया कहिया। जानियो, हाँ, नेवतो दे गए रहे अपना, कहू चली आई, आवा जाई बच्ची, घर भर आवा जाई, पहुना कहि के गए रहे। मौसी, एक बात और कहा आए बाटी हम। का बताओ बच्ची? मौसी, हमरे बूढ़ा भेजी बाटे, कही है जाओ अपने मौसी हियाँ से कुछ रुपया मांग लाओ, जरूरत है बियहवा महिया। हैं? अपना जब आए रहे कार्डवा लेके तो अपना नहीं कह पाए रहे, मुँह करिखा लाग रहा, तो तुम्हें भेजी न कि जाओ मांग लाओ, जरूरत है। हाँ मौसी। अरे दीदी, का बताई, पैसवा तो रहबे कर, ऐसन बतिया नाई रहा। जान लो, दुई टाली गन्ना के पैसा आई गए रहा। जाने वहर फिर भैंसियो बेचे रहन, लेकिन दूसरकी जौन भैंसिया लेके आए हैं, वो इतनी बीमार होई गए रही कि कम से कम लाखन रुपया वही भैंसिया के पीछे हम गलाए ढारेन। जाने लड़कन का फीस बाकी रहा, वका जमा करेन। अब एक चार आना नाई है घर में कि एक चार आना हुआ कि दर दवाई आई जाए। आज 3 दिन से बूढ़ा के पूछो खांसी आवत ढकर ढकर करत ही है। और डॉक्टर उधार नाई दिहिन दवाई, कहिन हम उधार न दे पाए, जौन पुरान पैसा है पहले ओका दे दो, तब नया तुम्हें दवाई देबे। वैसा एक्को हइये नाई है, ये सोठ वोठ करके देई तो चुराई कहीं आई है, पियत है बूढ़ा, लेकिन खांसी नाई जात है बहिनी। देखा तो भैया, न दिए के बहाना, ये कहा थी लाखन रुपया खर्चा कर दिहन, 25,000 के इनके भैंस नाई रही और ये लाखन रुपया खर्चा कर दी 25,000 की भैंसी। तब मौसी का हुई, कुछ है दे दियो, दस है 5,000 दे दियो। अरे हमार बहिनी, हुआ तो हम जरूर तुहें देइत, ऐसा नाई रहा कि न देइत। जानी, लेकिन अब तोहरे भैया का कहूँ कामे नाई लाग बाटे, जान लियो 2-3 हजार रुपया हुए घर ही से लिहिन बाटे वहाँ खर्चा खुराकी। एक चार आना घर में ना, सोचत रहन तहन नेउतवा कैसे करब, जानियो। देखा तो भैया बहिनी बाबू लोग, बोले के दाई सब इतना मीठ मीठ बोलत रहे, अब पैसवा दियत की दाई कितना फैंसी बहाना बनात है। चली का करी, घरे अपने चली, क्यों न दे है। अच्छा ठीक है मौसी, चली तो बाटे तब हम फिर। जाओ बच्चे जाओ, फिर आयो। भैया कहे के नाई चाही, घरा के लंगिया कदमवा नाई बढ़त बाटे। बुढ़िया का सकलिया हमरे नजरिया में नाचत है ऐसे कि अब्बे बुढ़िया ऐसे खौंखियाए के दौरी, ऐसे वो दौरी है हमें मारे, ऐसे नंदिया हमें गरियाई। का कही, ताना बोली से हमार पेट भर दे है। देखा था, बियाह अपने बल पर ठाने के चाही। ये भीख मंगाई करवावत है। जानी था एका कहीं नहीं है कि जाता मांग के लेके आओ, मांग के लेके आई तो बियाह कोन्हे रहबे नहीं करी इनका। अरे तब एनहू भली भई नहीं कर दी मांगे, सोचे चाही नहीं, कह दे चाही हम न जाबे। कैसे कह दे है बुढ़िया, हमारी मेर बूढ़ सब नाई है जानियो, बुढ़िया बहुत हरामी ही, बहुत नंगिन बात है। हाँ, उड़त चिरई हड़ावत ही वो। अरे तो बहुत नीक है दादा, जानी तो है तो। हाँ। का कहा थी बात, कुछ भुनभुनानी है? अरे अम्मा कही था कि तू बहुत नीक बाटियो, हमें अपने ऊपर बहुत गर्व हुआ था कि भगवान हमें ऐसन सास दिहिन। हाँ, हाँ, तो ऐसा गर्व बनाए के रखा, नहीं कहूँ कैसे दौड़ाई। अरे मोरी माई रे दादा, बड़ी डर लागत हवे, बुढ़िया पहुँचते का बोली। कहाँ है बुढ़िया? आई गई दुल्हन, आई गई। लाओ, केतना लेके आई? अम्मा, काव कही, कुछु नाई मिला। काव कही? कुछु नाई मिला? मने तोहार भैया इतना कमाते रहे, तोहार मौसी बड़ी धनवाने रही, बांटत रही, लंगर लुटावत रही, तोहार अम्मा के पास इतना रुपया रहा, तो क्यों के भाई नाई करिन? और नाई भी तो तुहे रही नाई गयो, थूथुर ठाक वहाँ से चली आयो, शर्म लिहाज तोहरे नाई लाग। रुका, जतना हमारे बिटिया के बियाह बाटे, जानी, और जतना नौटंकी करे बाटू, तू कहूँ से रुपया नाई लेके आयो, बहुत तोरे हित मित्र रहे, ऐसा नाई रहा कि क्यों ना देते, तो तोहार हम बाद में बताई, बाद में हम घर में से निकाल के तोहर रहे न दियब। हमें तोहार कौनो जरूरत ही नाई है। ऐसा ही जब हम अपने बेटा का बियाह करी था ना, तो इतना दान दहेज मिल जात, इतना दान दहेज मिल जात कि बिटिया का उठा दे दी तो ओकरे बादो बची जात, घर हमार भर जात घर। बिटिया दीन हाथी बुद्धि ओकरे भैंस बराबर। अब अम्मा नाई दिहिन तब बताओ का करी हम? कुआं नारा नाई रहा, ताल पोखरा नाई रहा, बूड़ धस मरतियो। का करे चली आयो मुँह उठाए कहिया? जाओ, जाओ, हमार खड़ी हो के मुँह न ताको। जानियो, कचर कचर ताकत हो, जिंदगी में देखे नाई बाटी। जाओ, वो बाटे पछुआ, छुआ का सबका बुलाई लियो, तिउराइन उराइन के बड़की काकी वाकी कहिया। सब रहा बरहा कहिया, जानियो, और चाउर पछुआई दियो। अम्मा, छोटकी नाई आई? छोटकी के कौनो पटीदारी बाटे? अरे छोटकी खाती है रोज रह के यहाँ, वो तो आवत है, 2 दिन में चली जाती है। तू ही टिकी के खात बाटियो। ई कहाँ गए हमरे पतरकुआ, कहाँ गए दादा? देखी कौन कौन तैयारी हुअत बाटे। ताकव ना, उ सइडिया देवलिया देखो, ऊपरा खाली नजर आवत है। वहूँ कुछ फूल उल लगाई दियो, बोर्ड ओर्ड स्वागतम लगाई दियो, कुल तमाम चीज लगाओ बढ़िया से। जे आवे ते सोचे कि इस इलाका में शादी भय नाई है। ए निरहू। हाँ, हाँ, अम्मा बताओ। देखो, ये कुल सजवाइत बाटी खड़ा होई के अपना। ऐसा है, जौन सोच के तू लंबा चौड़ा बवाल बांध लियो बाटे, एको पैसा लेके आई नहीं है तोहार नानी। जाने वैसे मुँह थुथुन चिदवरे चली आई बाटे। अरे, तो ई तो गड़बड़ होइ गए, बहुत महंग महंग कुल बनवाए लिहन है अम्मा, कैसे कुल ठिकाई? यही से कहत रहन कि यही मेहरारू के छोड़ दो, राखो ना, तोहार नीक कति बियाह कइ देबे। जानो, ना शादी में कुछ दिहिन दलिद्दरवा, ना बादी में कुछ दिहिन दलिद्दरवा। चलो अम्मा, अब तो ठान दिहन है, जौन होई तौन देखा जाई, उधार बाढ़ी आर वार से कौन काज ना होई तो जौन है समूह लोन लइ लेबै। मने समूह लोन कहूँ बियाह के लिए मिलत बाटे? अरे अम्मा, के जौन बताए के लियत बाटे तौने ते करत है। सबे कहीं किराना के दुकान खोलब, केहू कहीं कॉस्मेटिक दुकान खोलब, और एक दुकान नहीं पइबो केहू के। सब पैसा कहीं अंतन खर्च होए रहा, जानो। सबे शादी बियाह है और जरूरत पर पैसा लियत बाय, हमहू लइ लेबै इसे। हाँ, तब ये कुल अब कर्जा लियो, भरो बैठ के हियाँ, जानो। अरे हमरे अम्मा, अरे हमारे अम्मा, अरे अम्मा, हम तोहे छोड़ के नाहीं जाबे हो अम्मा। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा, अरे हमारा बच्चे। अरे हमारा बच्चे, कहाँ से आवत रहन रे बच्चे? एक लोटा पनिया लइके दौड़त रह्यो बच्चे। खेतवा में चली जात रहन बच्चे, पिछवा कमवा करावे जात रह्यो बच्चे। अब के हमरे सथवा सथवा आई जाए बच्चे। ए अम्मा, ना रो अम्मा, ना रो। का बच्चे हमेशा के लिए जाते हैं, फिर ले आए लावा जाई अम्मा, रो ना, इतना जरा छोट ना करो, हम हई अम्मा। ए समधिन, एतना ना छोट करो बेरा समधिन हो। जानित है, बिटिया के विदाई करे में करेजा पाथर धइ लिहे के परत है। हमहू विदा करे ही जानित है। ए समधिन, ना रो, ना रो, बिटिया के हंसी खुशी भेज दिया जाए। रो ना, एतना ना रोए चाही। अरे भैया, जल्दी विदाई करो, करवा वाला अकतान है, तो बांधे बाय सट्टा, एक एक दिन में तीन तीन सट्टा बांधे है। अतना ओकरे पास टाइम नाहीं है, पहले में लिखाई लीस रहा कि 11 बजे पहले विदाई कराई लेबो, नहीं तो छोड़ के चला जाई, समझो, दूसर उठाए के छोड़ के आई तब आई आना है, तो जल्दी कइ दो। अरे नंदोई, भाई माड़ो हिलावे के दाई 2 घंटा बैठा रहे, जब तक भैंस नाहीं दे दिहन बाटे, तब तक हिले नाहीं है। अब कहत हो जल्दी करो, जल्दी करो। अरे बिटिया हुए, बिटिया के विदाई में जाना तो समय लागत है। अम्मा के ख्याल रखे हमार भौजी, तोहरे सहारे हम छोड़ के जाइत है। अम्मा के कौनो दुख तकलीफ न दिहे, न हुए दिहो। अरे बच्ची, तोहरे अम्मा जी का दुख तकलीफ न दई दिए, तो तोहरे अम्मा के दई पाई? हाँ बच्ची, कौनो दुख तकलीफ नहीं हुई। भैया कहाँ गए? भैया से मिल लियाई। अरे बच्ची, तार भैया वही टेंटवा के रजइया मुड़ा घुरे से परा रोत रहे, हम गेन बुलावे। के चलो बच्ची विदा होत है, भागत खेतवा में चला गए, कहिन हम नहीं देख पइबे। जाए का हुआ बवाली काका के मड़ैया के रोवत है, वहीं खड़ा होई के मशीनिया पहिया। अरे हमार बच्ची बहुत छोट जीव का है, वो तार रोई बाबा न बर्दाश्त कर पाई। अरे दादा। भौजी, भैया के भेज दिहो। अरे हमार बहिनी, अरे हमार बच्ची, आहा, अरे हमार बहिनी, अरे हमार बच्ची। ए अम्मा, परेशान ना करो, जाए दियो, जतने रोकबो उतने रोइहैं, उतने उनके मूड़ पिराई। ए बड़का, अरे लाओ कुछ खाना पानी खाई ले, भला भा नहीं खाए। हाँ अम्मा, जाइत बाटे, लेके आइत बाटे। काहे से वही कौरवा महिया चार ठो आलू छोड़ दिहन ना, तो हम कहन लाओ चली जाई, लहसुन धनिया के पाती ले आई, पीस डारी आलू या वही चोखा लगाई ले, तब लेके आई। काहे से सब्जी कौनो नाई बनाएन बाटे, दाल चावल बनाएन है, रोटी बनाएन है, चोखवा लगावे के सोचत रहन। अरे तब सोचो बाद में, जाओ लगा के लेके आओ फट से, भूख लाग है जानियो, मारे भूख के जीव जात बाटे। का भाई, बिट्टी के फोनवा आए रहा? अम्मा फोनवा लगाए रहन, बतिया हुअत रहा, लेकिन आज हफ्ता भर से ही बतिये नाहीं हुअत है, फोनवे नाहीं उठावत ही। अब स्विच ऑफ बतावत है फोनवा। नंदोई करी थे तो नंदोई कही हम ड्यूटी प हई, कबो कही हम बजारे हई, कबो कही हम चौराहे बाटी, वो बतिये नाहीं करौते। और उनका बूढ़ा हमार नंबरवे ब्लॉक कइ दिहे बाटी, नाहीं उठावत हैं। आय, ऐसा काहे? लागत है कुछ हाल चाल ठीक नाहीं है। दानो दहेज दियन कौनो कमी तो नाहीं करेन है ना? हम का दिहन बाटे जौन होए सपरत रहा तौन हमरे, हम अपने औकात से ऊपर दिहन है वन्हे दहेज। अरे अम्मा, औकतिया भर सभई दियत बाटे। ठीक है, चाहे गरीब से गरीब मनई रहे, लेकिन भाई अपने औकात से ज्यादा दियत है अपने बिटियन कहिया। अब केउ माने और चाहे ना माने। अच्छा लगाओ, लगाओ, लगाओ बिटिया के लगाओ, फोन लगाओ, लगाओ, देख हो सकत है लाग जात दुई टोक बतुआए ले। हमार तो जीव लाग बाटे। हाँ, ओकरे नंदिया के बियाहो है, नेउतो आए रहा, लेकिन अबही कुछ प्लाने नहीं बन पावा। सोचे ना है बियाह में से एक ठो थरिया उरिया ले लिया, बचा धरा है। कहाँ पैसा कौड़ी इतना जल्दी पाई? सड़िया में से जो साड़ी गिरा हो, सड़िया में से ले लिया भाई। अम्मा नमस्ते। भौजी नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। आओ बैठो बच्ची, आओ। जाई पानी वानी लेके आई, चाय वाय लेके आई। आ बेटी, आओ, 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 दादा, आओ। और बेटी, कैसे है? भेजन ना तोरे भैया तो कहीं ना पठाई नहीं पाई। शादी ब्याह ठाने बाटी, काम वाम करे के बाटे तो कैसे भेज दी? अम्मा हो, आज हमरे घरे 10 दिन से झगड़ा ठाना है। जानू कहा तो जाओ अपने नैहरे से 1 लाख रुपया लेके आओ, और जौन कुल सर सामान दिहू रहा हमरे बियाहे मइहाँ, उहे कुल सर सामान नंदी के हमरे देख कहत बाटिन बूढ़ा। और एक जने कुछ नहीं बोलत है। का हुआ? मने वैसे बहिन हम कर्जा उधारी सबसे ले ले के रुपया तुम्हें लगे बियाह करे ना, समूह के रुपया निकाले ना, वहू का लोन भरे के बाटे, हमरे लगे चार आना नहीं बाटे। मने एकदम दुर्भिक्षा तली दरे है का? शर्म लिहाज नहीं लागो, भेज दीन बहिन। काहे पतोह लेके गए, आज पतोह भेज दीन कि जाओ ले आओ रुपया नैहरे से हियां। कंगाल कहूँ बैठा रे दलिद्दर। अम्मा कहूँ से इंतजाम कइ दियो अम्मा, नहीं हमार वही घर में रह को तो नहीं हुई, हमार बुढ़िया बहुत खराब है अम्मा, बहुत खराब है। खराब ही है। भला के पतोह से कहा था कि जाओ नैहरे से रुपया लेके आओ। तो कह दिन बस चली आयो। तोरे बोले चाही कि हम न जाबे। मने भाई एक रुपया नहीं रहा हुआ जो तोरे बियाहे में एक ठो दू ठो साड़ी जौन खराब रही, वो उठाए के हम धइ दिया, एक ठो दू ठो बर्तन जौन स्टील के रहा, वो धइ दिया, नहीं बियाह हुआ पर वो उठाए दे थे। हमरे लगे नहीं पहुँचाने कि हम नवा खरीद के दे दे। हम कहाँ से दे दी रुपया? अम्मा हो, कहे के नाई चाही, लेकिन आज कहे के परत बाटे हमें। इहे हलिया तू बच्ची के बियाह में हमरहू सथवा किहे रहू। जाने हमरे नैहरे वालन के मौसी, मौसिया, बुआ सबके हियाँ हम गए रहन, केहू हियाँ रुपया नाई पाएन ना। जाने खूब भीख मंगाई करवाए रहू अम्मा। आज जब तोहरा बिटिया पाए तब तुम्हें बुरा लागत है कि ससुररिया वाले काहे भेज दीन। ऐसे सबके समझा करो अम्मा। अरे बच्ची, कैसे? भैया बूढ़ा भेजी है कि जाओ अपने नैहरवा से रुपया मांग लाओ भैया, यहाँ से अम्मा, अम्मा से। नंदिया के हमरे बियाह ठना है। का कहू, का कहू? पैसा मांगे बे? सारे दुर्भिक्षा है का? आय? और तोहरे वह, हमरे बहनोई, वह नहीं रोकिन? उन्हें तो रोके के चाहिए अपने महतारी कहिया कि अम्मा का करावत हियो, कि वो मंगते निकल गए। भैया ऐसा है ना कि जौन बुरा कर्म करबो, ओकर फल आगे आई। तू ही भौजी के कहाँ रोके रहा जब भौजी के नैहरवा जा भेजत रही अम्मा, तो अब भोगो। हाँ बच्ची, ये तो गलती किहे रहन, हमें रोके के चाहत रहा माई कहिया कि तू ऐसा ना करो, लेकिन नाही, हम रोके के बजाय हम उन्हीं की ओर से अनहु कहिया कहेन, नहीं तू जाओ कहूँ से लेके आओ, चाहे जहाँ से लेके आओ, तब हमें आपन मजबूरिया देखाए पड़ी रही। इनके महतारी बापे के मजबूरी नहीं देखाना कि उन्हें कैसे लागी जब बिटिया जाई मांगे कि ससुरिया वाले मांगिन है। आज एक एहसास भय। हे भैया, आप सब देखे ऐसा किहो कि घर में काम पड़े तो मेहरारू के मुँह ताको कि जाए नैहरे से पैसा लेके आओ तब काम करो। ना काम किहो चली, बाद में किहो चली, लेकिन भैया मेहरारू से केहू ना कहो जाए नैहरे से पैसा मांग के लावे, एका जान लो। बहुत खलत है भैया, बहुत खलत है। और जस करबो तस आगे आई भैया, सुधार कइ लो, जहाँ वहीं सुधार कइ लो, नहीं बिल्कुल आगे आके गिरी तोहरे, तब समझ में आई कि तू काव करत रहो दूसरे के साथे।